भज्जी, तुहसे का बताई यार, जेकरे साथे होली खेले के रहा ना, वह हमरे दिल से खेल गई। तोहार दिल हुए कि फुटबॉल? अरे तै नाई समझते यार, हम्मे प्यार मा धोखा मिला है, धोखा। तो तू काउ जाने रहो, प्यार में तनख्वाह मिली का? हे भगवान, हम तुहसे पहिलवै कहत रहेन, हम्मे सही लड़की दिहो, सही लड़की के साथ मिले। अब ऊ हर बात मा सही हुआ थी और हम गलत। अब हमारी एतनो बात नाई मान लिए के रहा, ऐसे चाहे जेकर बात नाई मान लिए के चाही। हाँ, अपने मन से करे के चाहत रहा। हम तो ऐसे कहे रहेन, हम्मे का पता रहा कि घर वाले तो हमार बात मनते नाई हैं, तो ऊपर वाले कहाँ मान ली हैं। लेकिन नाही ए भैया, अन्हरे के निशाना सही जगह ही लागत है। बिन मन के मांगी मुराद पूरी होइ जात है, और दिल से मांगा नाई पूरा हुअत है। कल्लू भैया, थोरे के पानी लगाई लियो अखिया में, आंसुइया नहीं निकलत है। अरे तई का समझबे भट्ठ गंवार रइबहा लड़िका, आंसू खतम होई गवा है उनके याद में रोवत रोवत। तुहू खतम होई जाबो वैसे। सही कहत है भैया, पता नाही काहे मेरा जियरा धुकुर धुकुर कर रहा है। धुकुर धुकुर कर रहा है तो अच्छी बात है, कहीं शांत हो जाएगा तो लफड़ा हो जाई। पता नहीं काहे मुड़वो पिरात है ये भज्जी। अरे तो कल्लू भैया गोली खाओ। धरे हुअस बंदूक तो मारिन दे, छुट्टी पाई जाता हूँ, जियरा जुड़ाई जाई तोरो। अरे मैं दवाई की बात कर रहा हूँ यार। लेकिन हम बंदूक के गोली के बात करी थे यार, जीन के का करी ऐसन जिंदगी, जेहमा होलियो दिवाली के केहू नाई। हम तो कही थे भैया, मन मिले तो मेला नहीं, सबसे बढ़िया अकेला। अकेला रहे के तकलीफ अब तुहसे काउ बताई भज्जी। अकेला रहे दुनिया एतना गिरी निगाह से देखा थी जेका कि तुहसे का बताई। दुनिया इहे कहा थी जेकर केहू नाई हुआ, ऊ केहू के काउ होई। पता नाही कैसे बतियात हो यार, फोन लगावो हम बतियाई थे। हाँ, दिल की बात कही नहीं पाते हो, फोन लगाओ मैं बात करता हूँ। ठीक है, लगाई थे भैया। घंटी जात है, घंटी जात है। जाए दियो घंटी, अबहीं एक दाई उठी तो अवजिए नहीं आई। अपने हियाँ चाहे 4G आवे, चाहे 5G और चाहे 8G, एक दाई में आवाज कबो नहीं आई। दोबारा से काट के लगैबो तब आवाज साफ आई। उठ गए लागत है, उठ गए। हेलो। अरे बाप रे बाप, ओकर बप्पा उठाई लिहिन का? लेव, लेव भज्जी, बात करो। नाही भैया, हम ना बतियाबा, हम जूता लात खाई के तनी कम प्रैक्टिस है। अरे यार, तई तो मरवाइन देबे यार। अरे बोलो भैया, के बोलत हो? अरे बोल यार भज्जिया। हम का बोली यार? हे सारे, तै पेड़ पर चढ़ाई के जर काटे वाला हुअस। काहे नाई बोलत हो यार? हेलो, हेलो, हाँ अंकल, बोल रही हूँ, आवाज नहीं जा रही है क्या? हाँ, हाँ, आवत है बिटिया, बोलो, के बोलत हो? अरे अंकल, मैं पूजा बात कर रही हूँ, फुलगेना की सहेली। पूजा, सुनीता, अनीता, यतना बिटियन के नाव है कि ये लोग का एक देश बन सकत है। अंकल, फुलगेना नहीं है? फुलगेना गई है पेपर दिए। अरे मोरी मैया, पेपर तो हमरो है, छूट गए का? अरे वह पेपर बोर्ड वाला नाही, बगल में न्यूज पेपर दिए गइन है। कौन बोलत ही रे? अरे बाप, जान गइन का? हम तो कही आज बोर्ड पेपर है। बोल दे, बोल दे, कही दे रॉन्ग नंबर लाग गए है भज्जिया। हम का करे बोले जाई, हमार उम्र अभी बहुत लंबी है, अबहीं तो हमार सदियो बियाह लड़को बच्चे नाई हुए हैं। अरे हरामखोर, तई यह मेरवा है, तुअर लड़के बच्चे कवन मेरवा होइहैं रे? कल्लू, दोस्ती दुश्मनी में बदल जाई, जाने रहो। तोरे यस दोस्त है तो दुश्मन के का जरूरत है बे? बोल दे, कही दे रॉन्ग नंबर लाग गवा है मौसिया। हलो तू ही मौसिया कहव, हम न मौसिया केहू का बनाई वैसे ऐरू गैरू का। अरे कहे से मौसिया थोड़ी न होइ जइहैं बे, खुश होइ जइहैं सुन के। रिस रहै चाहे रहै खुश, हम्मे कवन दिक्कत है? हम थोड़ी न फोन लगायन है। तू ही तो लगायव है, हम बताई देइत है कि हम भज्जी बोलित है, फुलगेना से बात करबै, हम बहुत प्यार करित है, उनसे सदियो करबै। अरे यार, मार डारी बपवा वकर, बहुत खतरनाक मनई है ससुरा, बहुत अल्हड़ मनई है। हेलो, हेलो मौसिया, कहाँ हयौ? घरही तो हयन बेटवा। हाँ, तो घरही रहो मौसिया। और बताओ मौसी ठीक ही? कवन हुए रे? ठीक है, रखित है, पाए लागी मौसिया। हेलो भैया, आपन मोबाइल पकड़ो, तोहरे साथे रहा ही लायक नाई है। अरे ना गुस्सा भैया, रुक जा, अब्बे मौसिया केरा लावत है, खावा जाई। नाही, तू खाओ, अब बच जाई तो घरे लिहे जाओ। तो तै यही है तो घरा का करे लइ जाबै तोरे? आज के बाद हम तुहसे बोलबै नाई करबै। अब दोस्ती मा इहै कुल। यही मेर दोस्ती जाए तियल लिए।